जब 200 मजनू मरे रहा, तब अकियल गजोधर पांड़े यह धरती पर जन्म लिहिन रहा। और जन्म का, गजोधर पांड़े अवतारी पुरुष हैं, अवतार लिहिन रहा। बात समझती हो, हइया नाई तोहरे सब। जैसे तोहरे दुआ जनी के मन रहा कि हमरे साथे गंगा नहाबो, तो हम नहुआए लाया तुमको। तो अब हमरे एक ठो मेहररुआ तो है, वहू का नहुआवे धोआवे परी गंगा में लइ जाए के। बात के गंभीरता समझो तोहरे सब है। अच्छा, जब गंगा नहाए बैकुंठ होत है, का तुहू जानत हो, हमहू जानित है। तब हमरे दुआ तीनों जने जब बैकुंठ में जाबी, तो हमार मेहररुआ तो होए चाही। समझती हो, हइया नाई, बिना जरूरत के जवन मन में आवत है, तवन अंटैनिया धइका हुलिया रहत हो तोहरे सब है। अरे समझ बूझ के बात करे चाही कि ऐसा ही कुछ बोल दे चाही? अब जब हमरे सब रहबे करब तोहरे सथवा, तब तू आपन मेहरारू लइके का करबो, हैं? जवन कुछ गर्ज लागी तवन हमरे सब पूरा ही करब, तब मेहरारुआ के नवई लइ जाए नहुआओ धोआओ तो कुछ बगत जाई पांड़े जी, हैं? जैसे ई तो दुखी करे वाला काम तू करत बाटो, दुखी ना कीन करो हमरे लोग का। अब हमें सब नहाए आए हैं प्रेम से, अब चलो अपने घरे शांति मार के बैठो, दू दू दफा नहाबो तोहार तबीयत खराब होई के तब का करबो? हाँ पांड़े जी, जैसे तू बात का समझत नाई हौ। तोहार मेहरारू हियाँ हमरे सबके जीव के जहमत बनी रहत है हरदम। रोज जीव डराने रहत है कि कहूँ तोहरे मेहरारू ना आए के देख लिहे, पकड़ लिहे, कहूँ रंगे हाथों तमाम हल्ला करे। तब जब यहाँ पूरी जिंदगी व जीव का खरस्तक जोते रहत बाटी, तब उन्हें बैकुंठवा में सथवा लइके चलबो। वहूँ जाए के बिना मतलब के बयम मत जोते। हमार तो कहब ई है कि हमें सब नहाए आयन है, अब उनके चक्कर में तू बहुत ढेर ना रहो, जानो कि नहीं जानो? कि तो हमरे सबके साथे रहबो तू, और कि तो अपने मेहरुआ के साथे रहबो। दुई मा से एक का आज तोहें फैसला कइ डारे के पड़ी, एका बताई देत है। अभी तो गलत बात तोहे सब शुरू कर दिहु है। जैसा मेहरारू मेहरारू होती है, वैसे बियाह कइ का लइके आया हूँ, तमाम वेद मंत्र पढ़ा गया है, आग जराए के ओकरे किनारे किनारे घूमा हूँ मैं पाँच छह चक्कर, तमाम कसम किरिया खाया हूँ। तब अब मेहरारू का छोड़ दियब तो हमें उचित नाई लागत। अब हमरे देहिया में जब तक जंगरा है तब तक तो तोहे सब बाटू। जहिया बुढ़ाई गन तहिया केहू किनारे न लगबो हमरे। यह चीज का हम खूब नीक समझित है, चाहे तू का बुरा मानो चाहे मानो भला, लेकिन भाई मेहरारू का हम गंगा जरूर नहुआइब, हर हाल में नहुआइब। वो महन कौनो कटौती होय ना पाई, नहीं वो हमें सुख से जिए न दे भाई। डरो रहत है ना, जैसे घरहूँ तो रहे है हमें, तो सबके घर में तो रह नहीं सके, तो सबके आपन आपन मालिक बाटे। अब घरा केकरे घरे जाए रहब हम, ओका जब ओकर कहा न माने तब। ठीक बा, तो आज के बाद तू हमें सबके नाव भुलाई जाए, एकदम किनारे न लागो, नहीं तो मामला बहुत ज्यादा गड़बड़ा जाए, का बताई देत है। हाँ, बिल्कुल सही कहा थी चंपुलरा। आज के बाद जो हमें सबके किनारे लागी गयो पांड़े जी, तो तुम्हें बहुत ज्यादा बेइज्जत कर देब, का बताई देत है। बा यार, तो सब बिना मतलब के राग तान काहे छेड़ दिन करते हो हरदम हरदम, हैं? आम खाओ आम, पियड़ गिनम ना बाझो भाई। ऐसा गजोधर पांड़े, ऐसा कौनो हल्का फुल्का आदमी नाई बाटे राह चलंतू। करोड़ों अरबों के संपदा के मालिक हैं, अकेल वारिस जमींदार हैं। हमरे पास 10, 20, 50 मेहरारू हुआ, ये महन कौनो बहुत बड़ी बात नाई है। एका जतना जल्दी समझ जाओ, वतना ही ठीक है। और दूसरा चीज, हमारा जो अपना निजी मेहरारू है एकलौता, उसके विषय में हम एक शब्द नहीं सुन पाऊंगा। आज एका बिल्कुल क्लियर कर दे रहा हूँ। आज कह दियो है, हम कुछ नहीं कहब तुम्हें सबका। दोबारा ई बात जबान पर लायो भर ना, ई बात अपने मन में बैठा लो खूब ठीक से। एकर माने जवन हमरे सबके साथे करत रहो, तवन घाला में चला गए कुल कहो पांड़े। ठीक बा, तब तू जाओ अपने मेहरारू के साथे खुश रहो, मौज करो, उन्हें गंगा नहुआओ, चाहे चारू धाम लइके चले जाओ, लेकिन हमरे सबके लंग जो आज के बाद तू देख लिहा गलती से, तो वो दिन तू कबो जिंदगी में भुलाबो ना, एका बताए देत है। जाओ, जाओ जल्दी यहाँ से अब। बापा, ई हियाँ सेवनवा में कौन बयाम मर जोते बाटे हो तू, हाँ? हुआँ अम्मा तीन चार दिन से अगुअरत बाटी तैयार होई के कपड़ा लत्ता बान्हे कि अइबो तो वन्हे लइके जाबो तू संगम में नहुआवे खातिर। अब हियाँ तू इनके सबके सथवा कवन कहानी करत ह बापा, हाँ? ए बप्पा, अरे यहनिया ताकव, जवन पूछी तवने जवाब दियो, तो एकदम मारे हो जिंदगी गोड़ के धरे हो बप्पा। अम्मा अगोरत ही, अरे तब ससुर नहीं कवने बताए दे होते कि हम गए बाटन परदेस, कहूँ तोहरे कामे से तोहार बियाह हुआ तय करे के चक्कर में, वका नहीं बोल पा रहा सार नहीं कर तू, यहाँ आए हो हमें खुशखबरी सुनावे। हमरे बियाह तो नाव लेबे न किहो तू बप्पा, नहीं पिटकोप लाग जाई बहुत ज्यादा, ठीक है? जवन तू करत धरत हो, तौन हम खूब नीक के जानित है। अब जाओ, जौन झेले को तौन हुआँ घरे झेलो, हमार खपड़ी न खराब करो। हम लड़िका नाई लाग बाटन, सूते नाई बोला रहा है हम। जाओ ऐसे, जाओ जल्दी। ए, देखो साला जबान लड़ाता है हमसे, मतिमंद कहीं का, मूरख इंसान। नैहर दिन एक बात जान लिहो, तू हमसे हो, हम तुहसे नाई हन। गजवाधर पांड़े होई, गजवाधर पांड़े, समझो, तोहार बाप। एक झटका में एक दस्तखत से ऊ हाल कइ देब कि सड़क पर आइ जाबो सार नहीं कइ, तो पुछत्तर न ठहरी पूरे ग्राम सभा भरे महिया। ले है हम्मे हड़कावे, लिमिट भर बोले ओका बताई देइत है तुमसे। बप्पा यस है ना कि लड़िका राम तबे होत है जब बाप दशरथ रहत है। समझो नाई समझो? अरे रोज रोज धमकी न दियो हमें, जहाँ कहूँ तुहें दस्तखत पुर्जा करे को जाए कइ दियो। जब होई तब दस्तखत कइ देब, सड़क पर आइ जाबो। तक में भूखन नाई मर जाब, दुनिया फैल है, जाए कमाए खाइ लेब हम। 32-33 साल के हमार उमिर होइ गए, कौनी मेर काटी थे उतर इनके नाई बिलगात। चले है नौटंकी बतवा जा, घरा जाओ तू, बिना मतलब के हमरे मुँहे न लागो बप्पा, जानी थे हम कुल तोहार करनी करतब। अब काकी लोग तोरे सब हियाँ ठाड़ होइके अब का लेत बाटिउ? जाव यहाँ से दादा, जाव जल्दी, काहे हमार घरा फूँके में लपटियान बाटिउ तोरे सब? अब जाव यहाँ से, बाद में मिलियो आए के। जाब न तो कमने हियाँ तुमसे चपका आए बाटन हमरे सब, जाब हैया। नहीं, नहीं, हमसे चपके तुहें सबका काव मिली। हाथ जोड़ के निवेदन है कि हमरे बाप का छोड़ दियो कौनो मेर के जो होइ सके तो, ठीक है? हमरे बाप का बख्श दियो, जौनी मेर हमें सब जीत है, तौनी मेर जिए दियो। हमें हमार घर न फूँके में लपटियाई जाओ तोरे दुनो जनी। जाओ से जाओ, जाओ, जाओ जल्दी अब। हमरे सब तोहरे बाप से नाई चपके जाए, तो अपने आवत हैं दबुक दबुक के पूँछ हिलावत। चले हम बात कही बतवा, या साहेब फालतू न बोले नैहर दिन, नहीं तो अब एक्को धाई उठा के राखब नाई, हम बताई दीत है। नहीं, नहीं, वका हम खूब नीक के जानित है काकी लोग, जब तोह सब आपन इज्जत आबरू नाई धइ उठाए के राखियो, तो हमार कहाँ से तू छोड़ देबो, लेकिन अबहीं चली जाओ। अगर आपन गनीमत चाहत हो तोहरे दुनो जनी, तो चली जाओ यहाँ से, नाई अगर कहूँ हमरे अम्मा आई गई अब यहाँ लंग, अरे, तब ओकरे बाद तो ऊ मेर यहाँ बमचिक होई, जौन संभारे न संभरी तोहरे सबसे। जाथियो कि नाई जाथियो यहाँ से अब? ए नैहर दिन, जबान बंद कइ लियो का बताइ देत है ना, जो यक्का शब्द अब तोहरे मुँह से निकल गए, तो तोहरे जिंदगी कागज अब्बे फाड़ के फेंक देब, यही लगा दे यहीं। नहीं, नहीं, तू उनके जिंदगी कागज काहे फाड़ देबो? जौन कुछ बची खुची इज्जत है, तौन कह जो नीलाम करे, यहीं ठाड़ होई के। शर्म तो लागत नहीं तोहरे बाप पूत के, दुनो जने मिलके बेइज्जत करे में लपटियान हो हमें सबका। ये जाबो यहाँ से कि नाई जाबो तोहरे दुनो जनी? अब्बे पितकोप लाग जाई हमरे, तब पता ही नाई है कि हम का कर डालब। जाओ यहाँ से जल्दी जाओ। अब बप्पा, अब चलो यहाँ से, लड़िका नाई लाग बाटेन अब हम। 32 साल के होइ गन, अच्छा बुरा गलत सही कुल जानित समझित है, ठीक है? चलो, जौन तोहें करे धरे कोई तौन घरे चल के तो चलो। हाँ, तो घरे पहुँच गयो बप्पा, तो एक बात दुनो कान खोल के सुन लो खूब नीक के। जितना खेत है, जितना बगिया बीरा, धन दौलत, गन्ना के रुपया जहाँ आवत है, जितना जनावर बाटे घरे, सारा चीज अम्मा के और हमरे नाव कइ दो इज्जत से, ठीक है? कुछ एक तिरिन तोहरे नाव पर ना रही। तोहर जितना कुल करे के रहा तौन कइ भर, तोहार टाइम होइ गए पूरा। और हमें तोहरे ऊपर भरोसा है ना, रत्ती भर के भरोसा नाई है कि कब तोहरे मन मा का आइ जा, ले जाओ खेत बारी केहू कहिया तू लिख डारो। हमें बिल्कुल भरोसा नाई है। सारा जमीन जायदाद हमरे नाव करो और अम्मा के नाव करो, यही लागे चल के। मने जीता हो, हाँ? अबहीं गजवाधर पांड़े मजबूत है, तमाम जांगर है हमरे देही में। कराई लियो, कराई लियो, तोहरे दम हुए तो 1 इंच नहीं दूंगा। अब यह करनी पर तो बिल्कुल नहीं दूंगा। तू आवे जो काल के न्यूज पेपर देख लियो, आजो जाइत है हम कचहरी, वकील का खर्चा बर्चा दे के काल्हिन तोहे सार हम बेदखल करब अपने जमीन जायदाद से। अब तू लइके देखाओ। नहीं दूंगा तो मारा जाऊंगा, यह जान लियो तू। अपने भैया का बप्पा का हम बुलाए बाटन, काल सबेरे पहुँच जइहैं, तू बच के देखाओ। या तो आज उहै होई जौन नैहर दिन कहत हैं, और नाहीं तुहैं रहे जरूरत नाहीं बा। आवत बाटे तुहैं भेजवाइब हम जिहल। बहुत होइ गए तोहार रंगीनियत, सारी जिंदगी हम तुहैं झेलत चली आएन, अब नाहीं झेलब, बिल्कुल नाहीं झेलब हम। हाँ बताओ, यह 20 बीघा भुइँ और बगिया लइगे उनके नाव लिखियाए, फ्री मा रहऊ? हमरे बाबा दइ के गए रहे सारा धन संपदा, और हमरे बाबा के धन संपदा तुहैं ऐसे नाहीं लुटावे देब, अय्यासी करती हम बिल्कुल न लुटावे देब। अब यह करनी पर हमें सारा जमीन जायदाद, कागज पुर्जा सब चाही, सब देखे के यहीं। तू करवा देखाओ, लगा ले जितना जांगर हो सबके, तू अपने नाना का बुलाए लाओ, बाबा जौन मर गए वनहू का जाओ ऊपर से बुलाए लाओ। आजी बाबा नाना गाँव गिराँव अंच पंच सबका बुलाए लियो। गजवाधर पांड़े का क्यों चूं कइ के दिखाई दे तो देखो। अरे बंदूक उठा लूंगा बंदूक, मार सबका झगड़ा कर दूंगा एक लाइन से। भाई तू हमें जाने नाहीं है नैहर दिन। हाँ तो पांड़े जी, यह कइ के देख लीन जाए। हमरे दुइ जने एकलंग हन, तू एकलंग हो, और तोहरे यह करनी पर 1 इंच भुइयाँ, 1 रुपया तोहरे खाता में नाहीं रही, कौनो हाल में नाहीं रही।